ससुर, आवा, आवा, लड़का अपने बाप के ने, आवा, आवा, खियाई बैठ तोका हम। चला यहीं ससुर नाती ही, पूछा हम ससुर रखावत ही, अपने लड़किया बच्चा खाए चला यहीं। धीरे धीरे से जिंदगी में आना। ए, सरवा, ई बाई रखावत रखावत जिंदगी झंड होइगी हमार। अगली साल लेब ओब ना पेड़ फेड़। इतना लिलगाय होइ गए हैं। कुल सारे आके हमारे बाई कुल खाई ले जात हैं। लिलगाय बचा, लड़किया सारे आइ जात हैं। एक लड़किया बा, ओका सारे कही थे रखावे के, सुनबई ना करे। वही सोवा रहे। का बताई, हम अकेले परेशान हो जात। ए लड़कियो, हाँ काका। भैया पक्की पक्की बाई तोरा, कच्ची एक्का जना आवे के पावे। एक व्यापारी बुला रहे, वो ना आए। रोबिन, ए रोबिन। हाँ बाबू। का राजू करत रहस तू हरदम? ए, बैरिये देखत रहे, कुल कच्ची तोड़ दिहन लड़कियन। कच्ची तोड़ देन, का तो कहे यही? आए लड़कियन लगे रहा, देखा कच्ची पक्की बैर न तो अब होय तो खाली होय बोरा हिलावत है। ना, ये कच्ची तोड़ देन देखत है। देखत है। देखा व्यापारी वाला आवे वाला बाटे। हाँ। और लड़कियन कह दिए कौन आज से पक्की पक्की बैर तोरी ही। जा ठीक। देखत रहा। हाँ, जाते देखत है। आज के आराम कर ले हम। ए ननका, पक्की पक्की तोड़े। ये भराई को ले चला नीचे, ना गिर जा भैया, ज्यादा हो जाते। कुल बिन ले, बिन भाई, जल्दी जल्दी बिन ले कुल। बहुत गिरा दिया यार तू ते। ए बाबू, बाबू हो। हाँ। देखता है, तोड़त ना आधा जाल तैसे गिरा देते हैं। तू का करता है वहीं? तो का करी, जैसे हालात हम तोड़त ही। अरे तो कुछ कहते तो कि हे आई वहीं। बिनत बाटी, चला ठीक बाटे। हाँ। तो गिरा देते हैं, हमारे बिने के परे। समझाए लड़कियां हैं ना भाई। हाँ, समझाए तो तोड़त हैं। तू समझाई थे हम। उठ जावा कर सवेरे, उठबा 12 बजे सोई के। एक बोरा बैरियो तोराई दिहे ही, व्यापारी कहेन 10 बजे तक आवे के, वो नाहीं आए। रुका, नंबर वही लगाए उनका लगा, पर नंबर वो नाहीं मिलत बा। ए काका जयराम। जयराम भैया, व्यापारी? अरे और? काका, हम व्यापारी नाहीं ही। हाँ। हम झुल्लुर के लड़के ही। ते का आए है? अरे, हमहू घर बैठे रहे, हमके चली काका के लगा बैरिये में। हाँ। तो तोड़वाए ले। तोड़वावत ही हम। तोड़वावता है? हाँ। के लड़के बाटेन? दुई ठे। कहाँ हैं? अरे अच्छा। देखात ना, सीढ़िया बाटेन, और कहाँ है? हाँ, हाँ, वही अतारो में बाटेन, देखात ना रहे। हाँ। के रुपये बोरी तोड़वावता है? 20 रुपये। 20 रुपये? हाँ। हमहू तोड़वाइए रहे। तू तोड़बे? हाँ। तोहार तोरा ना होए बैर। आए काहे? ना, तू जा घरे। ए, का घरे जाए बैठी, खाली रहे, हमके चला आए। एक बात बताई? हाँ। एक व्यापारी कहे ना आवे के। हाँ। 10 बज गए। हाँ। अबे यहाँ ना हो, का बैर तोराए रखे ही। हाँ, देखा थे तो बरो भरा बा। हाँ? हाँ। नहीं, तो हमार नुकसान जाए भाई ने। तू जा घरे। ए, नाही काका। हाँ। हमहू तोरब। रहे तोरे के। रहे दे? हाँ। अच्छा, बैरी खाई ले? नीचे बैरी बा, वही खा लिए भाई, ऊपर पेड़ का जिन तोरा। ठीक बा, ठीक। आई बगल बा, बगल। नलका बरोबर धर दिए भैया, बैरिये। लगा छेड़, ओहर छेड़ ये हिन, हाँक दिए इसके। हाँ। ये काका? बढ़िया, बढ़िया बैर तोरा। काका? हाँ, हाँ। ओही में जाई ले ली दू ठे। काहे ले लेबा भाई? अरे, दू ठे ले लेता है, निक देखात बैरियो में। निक देखात होए, सारा खराब हमार बोरा में जो बा, में हाथ एक्को जिन लगाया भाई। तोका बताई दिए नो, खाए खो, नीचे जवन बैर गिरी बे, जाए खाए ले। चलो ठीक काका। हाँ, तू जा। जूता मोजा चला आवे हम भाई। बता दो अपने बाबू अरे, आ से। जाता राजू। दिमाग खराब, व्यापारी लखत ही ना आवत बा सार। तो सरवा बड़ी जंगल आही बे। का जानी कि यहाँ बैरियो तोरत हन। काका, ए काका, का जानी कि यहाँ तोरत हन। ये रहा, देखा साइकिलियन पंचर होए, बड़ा कांटा बा। ए, ए, ए। का भैया? कहाँ चापे चला चकरोट आइ के आई? ए भाई, बैर खरीदे आई है। अच्छा, बैर खरीदे आई है? हाँ। व्यापारी है का? हाँ। चला, चला। ये खड़ी कैसे के लिए? कहाँ गए? बाटन, चला बाबू, ले लिया चलते तुम्हें। चला, आओ। आवा। ए, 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 लड़के। ससुर तोर बाप खरीदे ना, तोड़त है? नहीं। ए, कैसे तोके तोड़े के? जा भैया। अरे, खात रहे दू ठे। ए बाबू, अरे देखता है कुल लड़के ना। ये देखता है बैरिया तोड़त है, पता न कारो खावत है। ए, जा, बस। दू ठे बैरिया खात लड़किया है। लड़किया ना है साला, लड़के गाड़े हैं ना। अरे मालिक ना, जय राम। जय राम, जय राम। और व्यापारी? और ठीक बा। कहो राजू बाबू। हाँ। तू यहीं बैठा है, देखता कुल मिले बैर तोड़त है न। कहाँ गए? ए, भाग, भाग मारे ओके। का रहा बा, वहीं बैठे हो, भगाए भाई हम। पता न का रखावता राजू नहीं थे। कहो मालिक। यहीं बैठे, यहीं का रखाओ तो बैर खाओ, और का रखाई? हे व्यापारी है लबतिया। ठीक बा, जा तू बैर देखावा, जा। हाँ, जा देखें सारे कौन आए फिर तोड़े लगे। हाँ, जा, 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 जा बैर देखावा। और भाई व्यापारी? और ठीक काका। का काका, बैरी तोड़वाया है? तोड़वाया था ही। सवेरे कहे 10 बजे आवे के, कहो 2 बज गया, लखत लखत, अब वहीं का बता है? हम सोचे, अउबे नहीं करबा तू। अरे राजू काका, काहे के ना, जब कहे रहे तो आई तो लेट सवेर, अब जानता ही यहाँ जंगले जंगले हम आवत है, एक सरवा है रास्ता भुलाइ गया, ना पावत रहे रास्ता। हमके भाई तूने हमार बैरियो खराब जाए, तोड़ा है भाई, चल अरे देखा। काहे के ना, चला दिखाओ भाई, दिखाओ। चला। कौन है ये या? ना, ये बोरवा में बाटे की। देखत है बैर? गौरव मशहूर है ई बैर। देखत है बैर? तो काका, मैं ढेर कच्ची तोड़वा दे है। अरे राजू, देखत है, पहले बैर देखा। देखत ही। का? पहले खाई देखा एक है। बा कम मीठ बा। कैसे का पसेरी चीनी डार देई हम एमे? कैसे पसेरी देत है? हैं? कैसे पसेरी देत है? पसेरी नाहीं बेचित हम। तब? हम पाऊ के हिसाब दे, पाऊ के हिसाब। अरे तोहार दिमाग खराब बा का? हैं? तू व्यापारी आ। ई बनाया है सोना चांदी, पौआ के हिसाब, 10 ग्राम के हिसाब देबे? किलो लेबा? बतावा किलो बतावा, कैसे किलो देता है? हैं? कैसे किलो देता है? 20 रुपये किलो। उससे कुछ कम ना है? नहीं। अरे, इतना महंग बनाया है, जान पड़ता है मुनक्का और छोहारा। 50 रुपये दे दी है। ए, ले दे वाली बतावा जाना। अरे, बतावा तही राजू तो का। आग मुतत है। सवेरे सवेरे बैठे बैठे तक रखाए, थक गए खुदे। और वैसे बहुत ज्यादा ठीक तो ना नहीं जाना। कच्ची पक्की हम कुल तोड़वा के धरे है। एक बार बताई दे व्यापारी तो का। बतावा, का बताई देबा? अगर तोहार परे, हाँ। तो ले, हाँ। न परे, रास्ता लाभ चला जा। अरे सही से देबा त ले लेबै, ना हम तो चला जाब, जबरदस्ती तोसी थोड़ी करब। कहा तहा कच्ची कच्ची बा, हेस बा, होवस बा। सही रेट लगावा, दे दे, जाना। अच्छा, तोहार कहना में हम 1 रुपये में दे दे, तू ले लेबे? अरे, हम 1 रुपये ना, तोहार चीज है। कहता ही है तू। कितना होई? हाँ? कितना होई? जौन होई भाई, देख ला। कै रुपये लेबे, बताओ, कुल छोड़ छाड़ के। हाँ? 600 रुपये दे दिए। अरे नाही काका, बहुत ज्यादा मांग ए रुपया, कुल सेरिया देखते बिल ले जाते हैं बैरिया। तो का खातिर खाली हर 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 करता है, छेड़ भी ना हक पावता है। ए काका, हाँ। जल्दी करब। हाँ, बतावत ही, 600 रुपये दे ले जा, हम का करी? ज्यादा मांगता है, जाना? ज्यादा मांगता ही? तब का? अरे, हम देखते हैं छोट बड़ी कुल एक ओरस तोड़वा के धरवाए हैं। अब बिनी बैर है, देखता ही धरवाए हैं कुल। मतलब तो कब बिनी देखात बा और जौन ई ना देखात बा, जौन बड़की बड़की बा। अरे माल ही मिलजुलिए बाटे, देखता यही, लेकिन रेटवा यही ज्यादा मांगता है। लड़कियां देखता लगाए ही दुखा, दो तीन लड़कियां हैं, सीढ़ी चढ़ के बढ़िया बढ़िया तोड़त हैं बैर। 350 दे दी। हाँ? 350। ई बतावा, ई गाय भैंस है? गाय भैंस ना है, अरे। बैर है, फल है। एक काम करा तू, हाँ। तहार लिहे न होए। माने 350 में न परे? नहीं, तहार लिहे न होए, जौनी के नहीं आ रहे, ओही खिन चला जाओ। अरे 10-20 और ले ले। एक कम नहीं ले, तू जा। जा। हाँ, धरे धरे सर गया है। हमार सर आ गया? हाँ, तू जा। देखा तय के खरीदे। तो ही नहीं, बहुत व्यापारी आवत नहीं। झूठे बोला लेत। अरे जाता राजू, पगड़ा बांध लिए, साइकिल ले लिए, चल दिए आए के। ले जा बेचे, अरे, देखी के खरीदे तोहार। बड़का कुल छेड़ ही छोड़ दे। कैसे व्यापारी चला जाता है? का करी भैया? का बैरी ना लिए का? तोहार बाप जौन खड़ूस आदमी है। हाँ। और इतना महंगा देते हैं, अगर बतावा, 2 रुपये कम न देही, हमहू से तनी दूर से आई 20 किलोमीटर से। अब एक तो सरपताही सरपताही, जंगलाही जंगलाही आवत है, हेरत हेरत। हाँ, बात सही है। कुछ नरम गरम देही तब हम ले जाके बेचब, तब दुइ पैसे पाउब। हाँ? का, कितना में कहत रहे हैं? अरे तोहार बाप जवन है 600 मांगत है। ले ली होता, का दिक्कत रही? देत रहे जाने। 300 देत रहे, ना माने। 300, अच्छा, 300 रुपया में हम लेके आवत रहे। का बात की? दा राउ, लेके आवत है, टेंशन जिन लो का। ला भैया, जा लेके आवा। हम यहीं खड़ा रहा। अरे हट, हट। ये छोड़ दे दुनिया भर छेड़ भेड़। अरे। ए भैया, अरे जल्दी की है। हाँ, लेके आवत, तू ही खड़ा रहा। हाँ, जाइए, समय समय पहुँच जाइए अपने घर तो दुकान में लगा। हल्ला उल्ला जिन कर, 2 मिनट में लेके आइए। हाँ, ठीक, जा, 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 जल्दी। लागत सरवा चुराइ के लिया है का? इतनी बढ़िया बढ़िया बैर। ए बाबू। कहत हन कि बाबू हो। हाँ। हाँ, देखता झुल्लू लड़कियो मानत नाहीं बाटे, बैर तोड़ता है। अरे, ओके भाई भगाए है। अरे, बोला तो हमको सारा बिगड़ता है। रुका, हम ओका जा भगाओ ते। रुका, हम जाते हैं। हाँ, जा। बैर रखावत रहा। हाँ, बैर रखावत, तू जा। जा जिन। ठीक बा, जा। हाँ। तब मानत नाहीं, कस बिगड़ता है। सारा आज मारित बनाई के। गए बाबू, काम बनी बाटे। गए। बड़ा वजन बा। अब आवा। ला हो व्यापारी, ला। धर, धर, यहीं पीछे धर, पीछे धर। हाँ, जल्दी लेके निकल गए, नहीं तो मैं देख लेई बाबू ने। इहो ले जाए पाऊंगा। रुका रहा, रख के, पकड़े रहा। सीधा कर, सीधा कर जल्दी। बस छोड़ा। जा निकल, निकल जल्दी से। चला काम बना अब। हाँ ससुर, आवा, आवा, लड़का अपने बाप के में आवा, आवा, खियाई बैर तोका हम। चला यहीं ससुर नाती ही, पूछा हम ससुर रखावत ही, अपने लड़का बच्चा खाए चला यहीं। अबे, ये का होई गो? रबनिया? ए रबनिया! का बाबू? बैरिया का भई ऐसे? बैरी तो ही रही। यही रहे तो कहाँ रखावे तो कहाँ चला गए रहे? हम तो रखावत रहे, कुल छेड़ आ गए, दुनिया भर चला गए हाँकई। तो छेड़ ठीक है लिए है, तोर मन खोई ना? अरे कुला गबर गबर बिनत रहन, का करी, हाँकई गबर गबर बिनत रहन ला, जो रखावत है कुल घर जगह कुल चला जाए मोरदम में। कहो बाबू। हाँ। कतो सरवा व्यापारी इतना ले चला गए? बाबू व्यापारी ले चला गया, तो जब कहे रहे रखावे, कहाँ चला गए तैं? अरे तू तो हीरा बगली देख ना पाए। हम तो चला गए होगा खेतई। खेतई चला गए न। जा जौन होई होई, का करबे अब? ना ससुर, बेचा, चाहे बिलियावा, चाहे रखा, तोहार मर्जी। हाँ, जा, हम रखा ले, जा। भाई, हाँ।